देखियो ललका जिज्जी, देखा एतना अमरूद लहियान है, लेकिन बड़की जिज्जी ना कहीं ला एक्को दइ दिया दादा। अरे उहा तो हमहू सोचित ह दखिनहा, बड़की जिज्जी बहुत कंजूस है, बहुत कंजूस है, जानी कम ना जानो है। अरे ललका जिज्जी जानी नाहीं, अरे हमरे उहा कलुआ दादा सवनवा के सोमरवा भूखी रहन तब की। आ कहिस है बड़ मम्मी, बड़की मम्मी के पियर पियर अमरूद पाक है, तो हमहू कहेन जाओ भैया चार ठो मांग लाओ, खाई पानी पी। तब जानी दीदी का कहा थी, अरे हमरे अमरूद कहाँ है? अरे अब झरना के चान है। हम कहेन रहि जाओ, जाइत ह देखित ह खेतवा। अब बहिनी आई देखेन उ लहियान है, उ लहियान है। इहे नाते तुहे बलाए, हम कहेन चलो तूर लावा जाई। ए मटका जिज्जी दीहैं ना कौनो चीज का जाने रही। अरे मटका बहुत है दादा, बहुत बाटी बड़का दीदी हाथी नंदन आओ। दोसरे सामान नहीं ना हो, ई मेर फुसलाए फुसलाए मइहैं कि का बताई। अब आपन नहीं ना हो, फट्ठा जवाब दिया थी। लेकिन ई मेर करे नाहीं चाही, ललका जिज्जी मानो चाहे ना मानो, हमरा सबके सामान हुआ था, अब आपन पहुँचाई दिया जाता तुरा तुरा कटोरा भर भर। आ ये बाटी, यानी के दादा यक्को सामान आँखी देखे बदा नाहीं हुआ था। अरे नाई दी तो का है, अब आज आई गवा गवा टहिया टहिया तोर लेवा जाए, अब बढ़िया कठेर कठेर देख दे, ज्यादा गुलगुला ना तोरी, जरा दो चार रोज चला नाहीं सब मरा तक चल जाई, और तब खाई पानी यानी पी लियो है। जब आज आई हैं तो तुरबई करब, चाहे मटका आई हैं चाहे नाई आई हैं, आज तो तुरबई करब, मांगे बनाए दी तो अब चराइब तो जरूर है। हमरा ई समझ में नाहीं आवत है दखिनहा कि तूरा कैसा जाए, ना तो लग्गी लावा गा, ना तो डंडा वंडा लावा गा। एक काम करो, जितने मनई निहरा भाई मनई चलते तूरा, अब टहिया टहिया तो देखा जाए, ऐसना की चल तो पहुँच ना पावा जाए। हाँ जिज्जी, तो बतिया सही कहा थे। ठीक बाटे, हम निहरी था ना, और तू हमरे पीछे चढ़ जा, और तब तूर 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 गिराओ, तब बीन जा हाली हाली। ई दखिनहिया बहुत होशियार है, जने आई जाए हम अब उतरी ना पाई हो। देखो, नाही दखिनहा, हम निहुरी था तू चढ़ के तूरा। ठीक है जिज्जी, जैसा सही लागे भाई, तू ही निहरो, हम ही अपन चढ़ी। काहे ना, हमरे बहुत डर लागत हो, अब हम गर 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 कांपे लागब, अब हम तूर ना पाइब को, तो कौन फायदा आए? ये ललका जिज्जी थोड़ा और ऊपर उठावतई, हथवा नाई पहुंचत है हो अबहीं। आ जा बहिनी, पिठिया पे मार कुचुर कुचुर तहार नेड़िया गाड़त बाटे। आ मने ई नेड़िया में कुछ लगा नाई पाई, तू फाट है दादा, एकदम कुचुर कुचुर नेड़िया गाड़त बाटे। अरे यही से तो कहे रहन कि हम निहुरी त तू चढ़ो, तब तू मनबे नाई किहू। अब बहिनी का करी, फाट नेड़िया तो गड़बे करी। चली देखी दादा, कौनो अमरुदो तरा बाटिन तो नाई, हैं? एक जने से कहन जाओ देखी आओ, और बहुत हथ लुक्की बाटिन सब, जहाँ पहिया तहाँ हाथ मार दिए थी। हमरे गाँव में तो बहुत बाटी दादा, चाहे केहू गाँव खो चाहे ना हुआ। राम धे काम एक ठो बढ़िया बा, दुनिया में कुल चीज फरत है, केहू के केहू हाथ नाई लगत। लेकिन हमरे गाँव का, अरे के का कही, हमरे दो जनी हैया है, ललका दखिनहा ददई, वह दोनों तो महा डाइन है, कुकुरन खानी, यहाँ लुपुर लुपुर बिलरन खानी पहुँची रहा थी। अब हरदम हम जात है, आज हम ही डेरा में ये सब पेड़े तरफ हमें मिलबे करी है। चली झपट के देखी ददई, और नहीं तो बड़ा नुकसान कर रही है दोनों। अरे ये ललका जिज्जी, अरे मोटका जिज्जी, आज दादा, जल्दी उतारो, जल्दी उतारो हमें। अरे दादा, उतारती नहीं तो भाई, उतारती नहीं, का उतारी तू है? झट से खड़ी हो जाई, और नहीं तो देख ले मोटका जिज्जी तो आज हुरमत बिगाड़ दी है। अरे माई हो, मनी ललका जिज्जी खड़ी होई हुई कच्चे में दादा उल्टी गए तो दई हो। अरे दखिनहा, ये कैसे गिर पड़ गई? कौन मेरे उतर रही हो? आई, ई हमरे पेड़वा के तरा का हुआ था दादा? ई कवन नक्शा लाग है? अरे बड़की जिज्जी तू, अरे दादा देखा दखिनहा का होई के दादा ई। अरे लौट लौट जा जात रहा दादा, खेतवा आवे घरा देखा। अब गिरे तुरंत बेहोश हो गई बड़की जिज्जी। जानी था, जानी था दादा तोहरे सब, जानी था। वही पेड़ा पे चढ़ी रही है अमरुदवा तूरे, और वहीं पर से गिरी होई गई बेहोश। अब हम आए पढ़ावे तू। अच्छा, अब हमार जिज्जी दादा यस तोहरे अमरुद मांग लागा जाए, किया पर जाए, बिकाए ना एक्को दादा है। हो देखो, एक्को अमरुद नहीं टूट गिरा है। और दखिनहिया हो बेहोश होई गए, पता नहीं कच्चे में कैसे कहीं चक्कर है, कि कमजोरी दादा का होई गए, इनके अमरुदवा का परा है। हम्मे तोहरे सबके ऊपर विश्वास नहीं दादा, तीन चो विश्वास नहीं है। अजा जिज्जी जाने नहीं जा दादा तोहर किया में, किया परे अमरूदे में सारे घुल जाए, क्यों ना पूछे, आ आग लाग जाए दादा, ये अमरूद तक ताई जा, मने साथी संगरी रहा थी वैसा करे थी का दादा। आ सही बहिनी अमरूद पर से, पेड़ पर से नहीं गिरी है, वैसे बेहोश हो गया है। जिज्जी, काहे नाई मनतिउ, काहे नाई मनतिउ दादा? वैसे गिर परी है, पता नाई का होई गए। अनी भगत, ददई बेहोश होइ गए। हम्मे लागत ही अमरुदवै तूरे आए रही। अरे तो हमरे चिड़ियो बा रखौते नाई, मने जौनार वनार पावत है, और को पीठा सीठा दिए थे, अपन वह रखावत है, आए होइहैं तूरे, बस उठाई पटक दिए होइहैं, गम्मा से बेहोश होइ गए होइहैं। अच्छा नीक भा। तो देखिए भैया बहनी लोग, आपन हमें वीडियो का लाइक कर दियो, शेयर कर दियो, सब्सक्राइब कर दियो, कमेंट कर दियो, और अच्छा से अच्छा वीडियो देखे मिली आपका, ज्यादा से ज्यादा वीडियो शेयर कर दियो। वीडियो यहीं तक रहा, अब मिला जी अगले वीडियो में, तब तक ले सबसे जय राम।